आवा, ठेकेदार, आवा। ये बा काम, देखा। देख ला, एके बहुत जल्दी जल्दी कराए के निपटाए दे। एक महीना से बंद पड़ा बा। घरा तोहरे बा? हाँ, हमरे है घरा। कहो राजू, तोहार शकल देख के तो ऐसे नाय लागत है कि तोहार शकल से और घरे से का मतलब? नहीं रहत, कितना जने के देखे के बाद पता चली जाता ना कि ये आदमी बा ठीक ठाक। अब तोहार शकल ऐसा लगा जैसे चिंदी चोर। ओके, छोड़ा, शकल से और घरे से कौनो मतलब ना है। एक के लुंगी पहने वाला घर देखबे, बहुत वीआईपी रहला, ओसे कौनो मतलब ना रहा। ई बतावा, देख ले कमवा। कमवा देखते है, कमवा तोहार जौन हो, कैसे कथा बदे बंद होइ गए, करत रहन कुल ठीके ठाक जे करे होए। हाँ, ठेकेदार, एक जने आए, गड़हा खने, गड़हा खन के पिलर लगाए के चला गए। लेकिन फिर वापस ना आए। वापस ना आया? वापस अइबे नहीं करे। अब समझे ही नहीं काहे चला गए। अब फिर कैसो कैसो खोज के लेके आए, एक ठेकेदार फोन करेन, मिस्त्री भेजेन, ई कुल बनवाए, वो वही दिन गए, दोबारा ना आए। तो गांड से आली करत हो बा, तबही नहीं आवत है। नहीं, हम तो कुछ नहीं बोले रहे। नहीं, कौनो बात तो जरूर होए, खुदियावत होबा होन्ने के। नहीं, ना ऐसे खुदियार आवत भाई, कौनो मिस्त्री नहीं, काम न होई पाए। जे गल त गल, छोड़ा जाए दा। ई बतावा, ये देख ले, एक एक करे खाओ। तो कैसे करवाइबे? जैसे बताओ वैसे कराए दे। नहीं, जैसे कहबा तकलीफ ताकि तो एको परसेंट होए ना, जैसे कहा वैसे कह दे हाथ में। अब बतावा, मतलब कैसे कराई बढ़िया परे? कैसे करे में बढ़िया परे? मतलब ठीका में होए कि रोजही पे? हाँ, देखा, हम तो कहत है जौन हो ना, जैसे तोहे सुविधा लागे, जैसे तू करावे चाहबा ना, वैसे हम करबे। हम एकदम तैयार है, तू खाली कहा कहीं कैसे कराइए। तो ठीका वाला रेट बतावा। देखा, ठीका जौन हो इतने के ना, ये मिलाए जुलाए कुल 400 एरिया बा। ठीका जौन हो, अगर एकर हम लेत हई, ते ठीका पर ऊपर टाई भीम लेबे, ऊपर भीम रहे। ऊपर तो भीम रहबे करी। ये क्या हो? उधर वाली रहे। ए, ये क्या हो? ठेकेदार हैं, ठेकेदार। अरे यार, बरजा रहे। हाँ, बरजा तो रहबे करी। अच्छा, बरजा रहे ना, तब तो जानो भाई, तोहर 400, 600 एरिया हो जाए सीधा सीधा। 600 एरिया बने। 600 एरिया बने, हाँ, हाँ। 3 फीट के बरजा रही। हाँ, 600 एरिया है, तो मान के चला, ठीक है, जौन हुआ एकर 75,000 जौन हो, ठीक है, एकरे बाद अगर रोजही करइबे, तो 1500 रुपया एक दिन के, एक जने के। का, फिर से कहा तनी? 1500। 1500 एकर? एकर ना, एक दिन के 1500। एक दिन के 1500? अरे मोरी मैया, ई कामे का तू 1500 रुपये बतावे आई है? आय हो। ई कामे का ना, एक दिन के 1500 बतावत है, एक दिन के मजदूरी। एक दिन काम करब, सुबेरे आइब, संझा के 1500 लेब, जाब। और ठीका पे जौन 75,000 रुपया लागे, ठीक है। 1500 रुपया दिन दी गाड़ा एक महीना में कमात है। हम 1500 रुपया ई काम, ना, ना, ई काम हम 1500 रुपया में ना कराइब, ना। एक महीना में 1500 रुपया का हो, नदी गाड़ू? कौन सेठ लेके आए है? 1500 रुपया एक दिन के ले है ये, हैं? कितना देबू तब एक दिन के? हाँ, कितना का? इतना काम जितना देखा था ना, हाँ, ई हम काम करा है 150। अब समझ में आई ये केथा बदे कुल आदमी भाग के गए हैं। जब सुरसा डाइन हर जगह रही तो का होए? अब उन्हें काम करत रहा हो, यार मार खच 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 चापे रही हुई ऊपर, का करी उन्हें सोचन के जौन जाए हमरे नुकसान सही। अब इतना बेचारे उन्हें पकियन का अपन सामान छोड़ के भाग गए, सामान एक नाई ले गए। कुल सामान लगाए के यहाँ वहाँ राउंडिंग करे हन 150 रुपया। 150 रुपया दे रहे हो ने? 3 दिन काम करे हन। अच्छा, अच्छा। हाँ, करे खो। तोहार बस चला रहा होते तू हम दे तू। हाँ। मिल के बैठ जा तू। हाँ, उतना दे दे, हैं? 150 दे दे, बहुत दे दे। 1500 रुपया हमरे एक महीना कमाई है, कहाँ से दे? एक महीना कमाई है? हाँ। तो जेके खटाइबू का, ओके फ्री में खटाइबू का, तार एक महीना कमाई है। हाँ, करे हन। हैं? तोहे करे के ना 150 रुपया में? नहीं, हम्मे करे के 150 रुपया में ना, एक दिन 1500 रुपया दिहाड़ी है, एकरे बाद 75,000 रुपया ठीका लेब। अब बोला। हाँ, 75,000 रुपया? ई बप्पा रे बप्पा। ए, 75,000 रुपया देखे, हाँ? नहीं, हम 75,000 नहीं देखे। एकरे शकल से तैसन लागत ने, ई मिर्चुके के जौन हो ना सरदारनी। ए, का कहा था? गाँड़ कछनी। का है ठेकेदार? का कहा था? अरे, कहत है, जैसे लागत तोहरे शकल से ने कि एक नंबर तू मिर्चुक हउ। मिर्चुक न रहत का तू हमार खर्चवा चलाइ देबा का? खर्चवा ना चलाइ देबू, तू दिहाड़ी ना देबू केहू के, बतियावत हउ? लिहाड़ी का तुम्हें घरा उठाई दे देई? घरा उठाई ना देबू, एक दिन दिहाड़ी केतना हो, 150 रुपये के जमाना, 150 रुपये हाथ के दोनों लड़के के पैम्पर पोंछ के फेंक देत हैं। हाँ, हम पैम्पर ना पहिराई, हम कपड़ा में हगाई थे, कपड़ा कचाई के झुराई जात है। अरे, वो बात ना है, जौन बतियावत हउ, 150 रुपये के दिहाड़ी पे, 150 रुपये एक दिन गुटखा खाए के, मजदूर पान खाए के थूक देत हैं। तोहरे कहे के 1500, 1000 रुपये दिहाड़ी पे। और वो बात ना है। हाँ। 150 जौन बतावत हउ ने, हाँ। उतना मजदूर खाए के थूक देत हन गुटखा। अरे, मजदूर खाए के थूक देत होई ने, 5 रुपया के सुरती लियावत हन, ओमन कम से कम 10 दिन खाए के कही थे। अरे बाप हो बाप। इतनी चुटकी रगड़ जीभ खात है कि नहीं रे? खाए थे तो एक टाइम। खात है, सूंघत है, मतलब बनाए के बाद जान, सूंघ के वही धई देत है। एकदम सूंघ के धई दे, जब बहुत भूख लगत खाई लेत है। बाप रे बाप। अब ई ना, 75,000 तू रुपया बतावत है, 75,000 हम रुपया बैंक बैलेंस कर देम ना, कई पुश्त हमार खाए, समझा? तू सोचत है हमें चिउतिया बनाए के 75,000 कितना ठीका दे दें, कितना 1500 रुपया दिन भर के रोज ही दे दें। हम इतनी पागल ना होई, तोहे दे देई, तू कमाए के एकदम गदगद होइ जा। ना, तोहरे जवन हम दे देबू, ओसे हम राजा होइ जाए। हाँ, तोहर कहे के मतलब उहे। तू जवन पैसवा देबू, ओसे हम अपन महल तान लेबे। उहे सोचते हैं। उहे सोचते हैं। सोचत है कि बहकाई के 1500 रुपये एक दिन तोहर लेबे। ब्रह्मा विष्णु महेश के और बहकाई पे जवन हिसाब से तोहार शकल थोबड़ा दिखात बा। हाँ, बहिन। ना देब हम, 1500 रुपये ना देब, 150 में करे हो। हाँ, इतना पूरा होए, 300 देब, 300 में कराई है। जितना देर यहाँ तू हमार समय बर्बाद करत हऊ ना, 500 रुपये के उहे होई। 500 रुपया लिया के दे। अरे तो तू खड़ा होइके करत का है? खड़ा होए करत का है? हमारे यहाँ समय बर्बाद होत का रे है? चो सारे नहीं के। अरे हम के ठेकेदार रहा है, हम बताए जाई। ऐसे वैसे ठेकेदार हम नहीं समझे। हमारे, हमसे जे दिमाग जो हमार जे चाटत है ना, तो जवन लापता मारे तो नाच गिर गया। ए, पहले तू जा अपने घरे वालन के मारा, ये रहत मारे के। तोहरा जैसन मेहरारू अगर जौन मिल जात है ना, पहला नंबर उन्हें मरबई के काम बाद में करी थे। अरे तू जा, तू सोचत है कि हमार घर बनाई के ले चली, हम जौन बचे आपन घर बनाई लेई, हमरे घर में से बचाए कमाइया में से, इतना हम दे वाली नहीं है। जा, हमार वैसे रहे, केहू मिले फिर करवा ले। जा। अरे अबर करा जू यहाँ हम रहब। हाँ, हाँ, जा, समझ गया। अगर ये हम 2 घंटा रहिए तो इनकर मार के मुंह से फोड़ देबै हम। ए, हमरे दुआरे आए तू मेहरारू से बात करे है, ऐसे हमें जानता ना हम के है। हाँ, तो मऊ ना जान तू के है। इनकर कनवा दे, काहे दे, धरती दे दे। हाँ, तनकर ऐठे तो एक तमाचा मारा भाई, गड़ावा में जाके नाच के खप से गिर जाबू, तोप देबै। निकला कहा था बहुत जल्दी तू यहाँ से, नहीं अब भाई निकारत चप्पल ना, ये मार मारत में, ये मार मारत तोहार सेठगिरी कुल छूट जाए। जाना, ठीका ले बंद कर देबा। एक बात बताई, तहार मेहरारू ने तोहरे तल के खाई जाए। समझ गया रे? और जितना मिले आही ने, उन्होंने तल के खाई जाए। एके जब बतावा पैसा, यो कहत हमरे पैसा से तू अपन घर बनवाई लेबे। कौनो झूठ कहे का? ए ठेकेदार, गलती हो गई तो हम बताए कि तू जा, अब हम समझ गए मैटर। समझावा कर, मैं मार दे भई लागे। अरे, हम भोगना, ई कवन ठेकेदार ले, भगा, भगा, भगा। चुप रह, चुप रह, शांत। ऐसा ठेकेदार ना चाहिए। अरे, अरे, तोर काम करबे नहीं करब हम, ऐसा ठेकेदार, जा, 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 हम 300 में करब, जा। हट, हट। जा, चला सीधा। हट, हट। अरे, ए हरामजादी। का हो? करे, मिस्त्रियन के गड़िया के लगाए लगाए पाचर भगाए दे, तहीं भगाए उन्हन के। हाँ? हम थोड़ा चल तोके बताओ, चल। हम चल, थोड़ा तोके बताओ, चल।